हे अम्मा, अम्मा। का भा? आई तनी इहाँ आवा। अम्मा से बताइत है ना, सबेरे खेते में चली आई ही, पसरी है ना बइले। का तू दौड़ी आऊ खेतवा में? अब का दौड़ी आई है? देखत हऊ, एक जनी आई है ना, अबे तक सोई है ना 8 बजे ला। हम सोए के उठे, गोबर उठाए, ओकरे बाद गोरुन के नादे लगाए, चलावन चलाए के नाए, कोयर ओयर, दुआर पूरा बटोर देहे। फिन गए पाथू आए, उपरी, कुल उपरी पलट भए, 2 घंटा सो, तब से सोते ही यही ना, ऐसे कैसे चले अम्मा? अब हम बड़वार होई कि बहरे करे हऊ, कुल काम कइने आवत ही, इतना कुल करे के बाद घरे में आई त ई हाल बा। अबे तक सोई हईन? तब का? जगाऊ नाई? जो मार बिट्टी, कुकुर लाई लाई गे। बोलाइ दे हो तू। बोलाइ क्या दे हो तू? कब से दरवाजा पीटत ही, ओ सोवत हईन। अरे भवानी भक्कड़ बन जाए, आई हईन सोवई। अब कमन नींद है, रतिये भर कहाँ जात हिन? रतिये भर पहरा ना दत हिन का? उहे चीज ना, इतना इनकर अंदर अबे तक बचपना बा, जब इतना बचपना रहत का इनकर माई बियाह कइ यहीं भेज दीन, राखे रही होतीन, हम केतना करी, बहरे करी चली घरे माई, नाश्ता पानी के टाइम होता। चला हम आवत है देखित ना। अब हाँ उनका चुरुकी उपारब, आई हैं सोवई। ठीक बा। सोवई बिने बियाह के लिए आई है क्या उनका? अब हाँ चल लात मारब तो गाड़ी पे भगही अपने नैहरे पहुँचाई देबे। रहा ओकरे महतारी सो रहन देइत न। का रे हे दुल्हनिया, सोवई आई है का दिन भर? रतिये भर कहाँ जात है? का भा अम्मा? का भा अम्मा? तोहर सोवई के बेला हवई? कहो राम को कहो, पबई आगी उनाई बारा बा। चाय बनाए, 10 बजे दिन निकर गया, हे पहुँचा। अबई उ कोयर बालेस, भैंस गोरू खियाएस, दौड़ी गई हमें खेते में ओरहन लइके देवई। तू एक घोंट चाय नाई बनाई पाऊ? अरे अम्मा, रतिया में सोवे में लेट होइ गया रहा। तो का करत रहू, पहरा देत रहू का? लागत पूरा गउँवा के पहरा तोहईं देत हू। खाना बने कब? 12 बजे, 1 बजे हम खाबै, हमरे भूख लाग बा। खेत में गए, आधा गेहूँ भर के आए, खेत भरे गए रहे, उ हमें चल्लाता है, उहउ काम करत है दिन भर, बिना खाए पिए मनई डोले का? और जेका ओलरे के बा, उ तो ओलरा रहे ठाड़ से। जब हुआँ आई लेता ही ना बाई, इनकर आलस ना के बाई। नैहरवा में यही करत रहू का, बैठे बैठे गुचुलत रहू? जा वहीं बैठ के खा, यहाँ ना चले। जानू, चली जा अपने माई खिया, वही बैठा के खियाई पाई, हम सबे ना बैठा के खियाई पाउब। बनाई देता ही ना, काव बने? काव बनाई देता हूँ? बनवत हो तू, हम एक पौआ नून नाई देबू, एक पौआ तेल नाई देबू, एक झउआ झूरे दाल बने के धई देबू। केथक सहूर नाई रहत का बियाह कइ देहन तोहर माई बाबू? सिखे पढ़े के भेजे होतेन, तब तो बियाहे बिन बौरान रहू। ओनहु दिलान रहन, बियाह कइ दे, बियाह कइ दे। बड़ी नीक बा बिटिया हमार, बहुत सहूर बा। इनकर महतारी कहे बड़ा सहूर गुण बा। काउ सिखे के पठाए हईन? चलत हई इनके महतारी से बतियाब ना, जब संदेश कहवाउब, आवन लियाई जाई आपन। सहूर गुण सिखे लेही तब लियाई आउब, 2-4 साल छोड़ देब वहीं। पानी से पानी होई जाबू वहीं। बतावल, घर दुआर पूरा गन्हाता, ई चूल्हा छोड़े हईन, सरापता कि नाय? अबे राती के बर्तन नाय मजान बा, ई कुल हमार मौसी मजिहीं। अम्मा के बताई दे चाहे न कि माथ धोए लेवा करा। का रे, तोका के कहेस बर्तन माजे के? अब धर। जात ही अम्मा माथ देब, इतना सरापत त देखत हऊ राती के चूल्हा अबे नाय पोते हईन। हाँ त रख, ओई मजिहीं सैतिहीं, तोका नाय करे के जरूरत बा। हम काम बाँट देत है, तू बहरे करा गोबर पानी और गोरू बछरू कोयर पानी करा और दुआर बटोरा। और एन्हई कह देत है माजे सैते बनवे खियावे, एतरो न करिहीं त का करिहीं, दिन भर सोइहीं। अब नई नवेली हईन, बहरे नाय करे लाए हईन त भीतर त कहीं सकत ही न, वहाँ बोली त सब कहे अरे बड़की दाबे बा छोटकी के। हाँ, तभी हो जेठनिया ससुई खराब हईन। हाँ। राय अब तू जिन कर, जिंदगी भर तोहई करबू का, इतना दिन बहुत सेवा की हो। जा तू अपन बैठे चुप मार के, अपन काम कई भऊ ना। नाई करत हईन त का करी, बैठी है मात देत ही। नाही, कौनो जरूरत नाही, कई कई दे देबू तब तो वहू सोई रहे दिन भर। हाँ, नहाए धोए के कुल काम कई के आए बैठे, चाय नाश्ता पानी खाना वाना न मिले का, जोहत रही 12 बजे ला। आदत खराब करत हऊ ना, कैसे ना बनाई के देही? हाँ, ना। उन्हें लियाई आई है का, उनकर आरती उतारे बिना लियाई है का? बोलाउब ना, वहाँ झोटके उपारब ना। इनकर आदत इतना खराब है, जब नाई काम धंधा करे के रहा, अपने नैहरे रही होतीन, यहीं आई हैं ससुरे मनई काम। अच्छा बताओ, दिन भरे में मजबउ धोउ, खाना उना बनई, का करी दिन भर? का करी दिन भर? सोवे बिन लिया है दोपहर गेला। इतना बड़ा दिन होई लाग बा, अब का करी दिन भर? हम त छिनारे केतना काम कई के आए, तब हम सोचत ही कुछ न कुछ कई लेम से बैठा ही नाई रहा जाता ही। सूरत सकल त नाई बे देखे ला का, बहुत इंद के परी है इनका वो न मजही। ओठलाली लगावे बिना बराबर टाइम रहे उनकरे लगे, सज संवरी रही दिन भर, बाकी काम करे बिदा नाई। रहे त हमार माथ छू माजू जिन, बताए देता ही। अब बटोरबो जिन केहू, सैतबे जिन केहू। तू जा अपन काम कर, चुप मार के बहरे, गाय भैंस लगावा, छोड़ा बान्हा बा, सुतना ही करे के बा, और कुछ नहीं करे के बा। जात ही लकड़ी के व्यवस्था करब, संझा के त हमार पारी है न बनवई के। कैसन पारी? बनवावा तब। कैसन पारी लगाए हैं? हाँ, लगाए का हैं, कहाँ जात हिन? कहीं एक्कई बेला बनाउब। दुनिया भरे के उनकर नौटंकी नाई रही, नहीं है, हम कुल कई लेत रहे, केहू जानत नाई रहा। अब यही बिना पूरा गाँव जान जात है, खाली बर्तन देख के। देखा, अब केहू आए जाए का कहे, इनकरे ही अबे मजान धोआन नाई, दू दू जने के रहत अबे हमरो तो बेइज्जती होता। कह के तो आऊ है, तब तो नाई निकरत है इनकी माजी धोई, जाता हम कपड़ा धोए लड़कियन के अपने। का रे दुल्हनिया, दुल्हनिया भई हईन, इनका तो मामी के दुल्हनिया कहत की लाज लागत है। का रे दुल्हनिया, अबे सुने ना का? का भा अम्मा? का भे अम्मा, ई के करे तार माई? उ आपन रूमवा बटोरत रहे। हाँ, अपने रूम में चिकनाइल हो, जहाँ सोवत हूँ बस उहे चिकनाओ, दिन भर में 17 दाई, वह ना गंदा हो चाहे। और ई के सहिते रात तक चूल्हा बे तक परा बाटे। अब बर्तन माजे के परा बा, उ बहरे करे के घरे में करे, तोहार फर्ज नाई बनत कुछ करे के। तू आई हऊ खाली सूरत शकल देखावे, बड़ी नीक हऊ का, तोसे खराब बा का? हाँ? के करे ई? कह देत ही अम्मा। अरे लक्ष्मी हऊ के कुलच्छनी, काले रात के चूल्हा सरापता, ई घरे के कुलच्छनी होथिन मेहरारू। मेहरारू के नाम पे कलंक हऊ। का जानी का सिखिया कि तोहर माई बाबू भेजे हन यहीं। दोपहर होइ गवा, 10 बजत है, भाई ये सोए के उठत है, वही अपन घर बटोर के। खाना पानी ना बने, कब बने? दुनिया के देश के देखत आग बर गे बा, सबके देखत आधा खाना बन गे बा बाटे। अब ई बर्तनवा के माजे? माज देत ही हम। माज देता हूँ। अब हला ला झाड़ू, एका चूल्हा बटोर सहित न्यामा। एस बटोरत हन जना हाथे में जिए ही नहीं, खातू ना का एक कवर। हाँ? खाए बिना तो इतना लेके बैठत हूँ। हाथे में जिए ही नहीं ने। न खाना बनवे के सहूर, न वो फरछवाई एक पैसा के नहीं ने। वहीं हगही, वहीं खइहैं। तोरे घरे ऐसे ही होत रहा का रे? हमें लागत तोर माई बाप इहे सीखे के भेजे हन, इहे सिखाए रहन, ऐसे ही होत रहा तोरे नैहरे। वहीं में खात रहन थरिये, वहीं में धोए के फिर परोस देत रहबे। चलत ही बेटवा से कहब ना, अब हाँ चल ला जब खम से ऐसे ऐसे जूता चप्पले से तब सुधर जाबू। हमरे बोले तो तोहें असर ही नहीं पड़तई, हम तो रोज भूकत रहबई। ई बे लिया आई है, भूख के मारा जान जाता हमार। चलत ही बेटवा के बताउब ना, चल ला जब ऐसे खूने तब सही रहबू। एक दिन मनई काम न करे न, तो पलन पलन कइके धई न आवत जाथिन। चली, आज रघुनाथ के चिट्ठी आए, दई नाई, का बताई। का रे भैया, सुन। हाँ अम्मा, बोल। तई तो चला जाता है ड्यूटी पे, और वो लिया है जेका एक जनी के भूंजत है, उनका का करी? का भा बतउबे, बतिया का है? 12 बजे हमें चाय पानी मिले, 2 बजे खाना मिले, कुल काम करी ऐसे बिना खाए, भूख लाग रहा है, भूख के मारा जीव जात रहा है, काम कैसे होए? न तोहार मेहरारू बनई खियाई पावता, न त चूल बर्तन कई पावता, न त गोरू चौक करे, त का करे? दिन भर खाली सोए, सोवे बिना लिया आई का, न दिखे गाड़ू? अरे नाही, काहे न करे, उ तो कहत काम करत रही त कुल। हाँ, बहुत करत थकी है, तू नहीं देखा तो तोहर आँख फूटी बे, सोवाए हा 12 बजे तक ले। नाही, ऐसा ना होए, घबरा मत, ओसी चलता ही पूछे ने। कैसे न करी? केथा बरे आई हैं, उनका लिया यही बीह के केथा बरे? तुही सभे सर पे चढ़ाए हा, बैठाए हा, न बोला, न मारा, गरियावा त का सुनही आजकल के मेहरारू। त तू का बताऊ का, आज चलते उनकर हम खलरी निकोल लेइत ना, कैसे तोहर बात नाहीं मानिन? उ एक बाटे बड़की, दिन भर खटत रहे, खटत खटत मर जात बेचारी। उ गोरू चउआ करे कि चले बनवे खियावे। अब बहरे से कइ के आवता त घरे में जात करता, उ दोपहर ले सोई रही, सोवे बिना लिया आई है क्या उन्हें? ऐसे थोड़ी होए भौजी, ये हमेशा काम करत रहे। चलते ही आज इनसे पूछित ना हम। अब जिंदगी जा पूछा। रुक जा, हम पूछत ही ने, हमका त बताउत है ये ने एको दिन। अब जिंदगी भर उहई करे का? अब सबेरे चला जाए ड्यूटी, का करी? देखत तो इहो काम तो जरूरी है, चिट्ठी पहुँचावा धाय, कमालपुर धाय, रामपुर, जगह जगह के रहत पहुँचावे के पड़त। अरे तो ड्यूटी न करबा त का मुँहे खोच लगउबा का? आहार कहाँ से मिले? ओनहू आई हैं, एनहू हैं, सब लड़के बच्चा पढ़त लिखत हन, उ तो खर्चा लगबई करे। लेकिन उनका समझाई दे, सिखे पढ़ाई दे। अब हम बोलब तो तोहरा मुँह गाँड़ निकरे, उनहू के मुँह गाँड़ निकरत है। नाहीं अम्मा, तै रुक, हम जाते हैं, इनसे पूछित ना, कैसे ऐसे ना होए, घबरा मत। बोलबो बेकार बाटे। तब तो कहबा हमरे मेहरिया के हमेशा मम्मी लगाए रहत मुँहे, हमेशा बोलत रहत है। अब बोल देब तब नेमन लागत है तोहरे सबके। हमहू सबे मेहरारू रहे, मेहरारू होए बिना मार करे रहिन। 5 बजे उठ जाई, बनाई ले, खियाई ले, केहू जाने, केहू जानबे न करे। आजकल के मेहरारू हैं कि मेहरारा सुलगाए जाई। का रे, कहाँ है? सुनत है? तै हियाँ आओ तो। का भवा? का भवा, का सुनत ही? अम्मा जात रहे अबई डाक पहुँचावे, त सबेरन तोहार बुराई करे लाग। सबेरवा उठते काहे ना है तई? आ सोझे रही काहे काम ना करते? कुल भौजिये कमवा करे का? हम जब देखी तब भाभिन काम करत रहत है। तू हमका काम करत कबहू ना मिलतू। 11 बजे तू सोई के उठबू, करबू का काम? सोझे रहा, कोई रहा ना, पहुँचा देब तोहरे नैहरे, समझ जाबू। एका केतना घर में तोको केतना पढ़ाई लिखाई समझाई, लेकिन काहे ना समझते? ई डंडा ही डंडा पीटब तो है एक आध दिन और। माई ना आवा, खाए ना आवा, जाना ना आए, अपने माई और भौजी के लिए जुड़ाया, समझे ना? माई और भौजी के लग जुड़ाया। हाँ, नहीं तो हमेशा कचर, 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 कचर होत रहत हाँ, तो तू आई हो हियाँ चेहरा देखावे ने। हम अब बार बार समझाउब ना, एका जान लू, अगर आइंदा हम सुन लेहे तोरे बारे में, अम्मा शिकायत करे, तो सीधा खेदब तोहे हम, एका समझे रहू। ना बनाऊ, जा लइके जुड़ाऊ ही सबके। ना बनाऊबू, ऐसे जबान लड़ावा, लड़ावा, तोरे माई तक पहुँचाइत खबर हम। जा, ई साले का कही, सबेरन जात रहे डाक लइके, तब तक कहानी होइगी। हे अम्मा, आई तनी यहाँ आवा। हे भगवान, का भा दुल्हनिया? अरे का भवा का अम्मा, घरे में पूरा हेरी ना आए, छोटकी कतौ देखाता ही ना आए बे, बाथरूम में गए देखे पछवारे, कतौ ना आए देखाता। आए गई होए कतौ अगवारे पिछवारे, पेट सेट पिरात होए। अरे अम्मा, हम 1 घंटा से हेरत ही तब तोहे बतावत ही, हम हल्ला नाई करे, चिल्लाने नाई, भरान पड़ोसी सब देखी का कही, हमें लागत है तू सुनाई दूध कतौ चली गई क्या? न ओकर बैग देखाता, न ऊ देखाता, मोबाइल ओकर नाई बा, का जनी कहाँ गई? सोई नाई बा? नाही, कहाँ सोई बा? घर खुला बा, गए पूरा घरे में हेरे। अब हम कहे चली दे दे खाए ओए ले, रिसियान बाटै त खाबो नाई करे रही। बेगिया टचिया ओकर बा? नाई बाटै, तबै त कहत ही कतौ लेके निकर गई। अब तो गए है, बिगड़िया होए बेटौना, यही बिना हम भाग गई होए, गई होए नैहरे, और कहाँ जाए? तो का उनसे कह देहू, रची रची बात गऊ देवर से बताई देहू। हाँ, तो बताई ना देबै, रोज के कहानी होइ गया, अब के सहे सुने रोज। बताउब ना का, लतियाए होए, गई है। नैहरे उनकरे पता करे, फोन लगावे, पूछे के जन उही गई होई। का फोन लगाउबे जना, फोन हमरे बा, चिट्ठी भेजब 8 दिन में पहुँचे, उनकर माई बाप आई ही खबर लइके, गई होए तो नैहरवे जाए, कहाँ जाए? अब कई दिन नैहरे में ठेकान लागे, भगाई देही उन्हन खुदई। जाए रहा ने नैहरे, जाए दे तू कहन गई तो तोहरे का चिंता चापे बा, जा अपन करा खा। चिंता ना चापे बा, हमके कुछ ऊँच नीच होइ जाए, रान पड़ोसी हैं सब ताना मरी, अरे इनकर पतोहिया आई रही, इन्हन खाए ले गेन, मार ले गेन। अरे जब उनकर बिटिया रोज लुगरी लेके भागत रहत के ओकरे गाड़ी पीछे पीछे पकड़े, ले लुगरी चल बुजरी रोज करे रहे, तो जाए ने रहा, हमें ना कौनो टेंशन बा। बियाह करे है तो इतना डरपोक नाई है, वो केस करही तो हमहू केस कर देबै ने मुकदमा के। हाँ, उ न रहे कोई कायदे से रहे हमरे घर ना जिन रहे, छोड़ छोड़ौती दे दें, अपन जाए, अपन दूसर बियाह कर ले। हमें ना कौनो टेंशन, हम अपने बेटवा के दूसर बियाह कर लेबै। उन्हें सस 72 ठई ही हमरे। अभी कुल अम्मा इहे या अच्छा नाई लागता। का उ अच्छा लागे? उनकर सहुरवा बड़ा नीक रहा का? अइहीं उनकर भाई बाप, हम बतरियाए लेबै, तू डरा जिन। हाँ, बतरियात लेतू, लेकिन अब हम सोचे कि गाँव देश सब का कहे, टेंशन होते तना सब कहीं ले, सबे घरे में रहिन, केहू संभाल नाई पाइन है। अउ हमसे कहि दे होतई, जाए लागिन ते का आखिर कहे होती, अपने अकेले चली गई तब से, कितना चिंता होता। अब हमें खाना दा, जाए दे। गई तो गई। आए, उनकर भाई बाप लायक होइहीं, पठाई देइहीं हुई हाथे गोड़े। चल अम्मा, हाथ गोड़ धो, हम खाना लइके आवत ही। हे माई, माई, ला हे लला, कैसन दीदी तू चली आऊ? काहे भौजी, हमार नैहर हो त हम आए ना सकित का? अच्छा, के आइ बा है छोड़े? केहू ना आए बाटे, हम अपने आप आए हैं अकेले। अकेले चली आऊ तू वहाँ से, सबे का सोचत होई, परेशान होत होई कि नाई? का परेशान होई? ई कवन रिवाज खुल गया बा है कि बिना बताए सबके चली आऊ, वो बताए बताए हऊ? नाही, केहू से नाई बताए, हम भाग के चली आए। गाँव देश का कहे बतावा? जौन कहे को कहे, हमसे का? अच्छा, कवन बात भई रही जौन चली आऊ तू? हमसे काम करवावत रहेन, सबेरे उठाए उठाए बर्तन मजवावत रहेन, हमसे नाई होत रहा, हम चली आए। काम उम ना करबू तू, शादी बियाह होइ गवा बा है त? त माई बाप कैसो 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 कहू तो जुटाई जुटाई के शादी बियाह कर देहेन, त काम उम ना करबू का? हमहू त काम करत ही। तू पचर पचर मत करा, माई के बोला, हमके माई से बात करे के है। अच्छा, महता माई देख के तोहे जुड़ाई जइहीं। नहीं, जुड़ाई ना जइहीं, जैसे तू जरत हो, जरहू जरिहीं। जा, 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 चली जा। कहाँ चली जाई? अरे, अपने घरे दुआरे जा। नहीं, हम ना जाबई। तू मलकिन हू का, तू कह देबू त हम चली जाबई? अब हाँ, आवत होई अम्मा खेते में से, अब हाँ देखी। देखी का, कौने खेते में गइन बतावा, हम जाई खुदे मिल लेई। अच्छा, अब गाँव गाँव तू नाचबू, सब देखे त का कहे? चोरी छुपे चली जा अपने ससुरे। हम ना जाबे, हम यहीं रहब अब। अब उ घरे हम कदमो न रखब। अब दूसरे जगह बियाह होए का तोहार? अब दूसर बियाह ही। तू दिमाग मत खराब करा, माई के बुलावा पहिले। कचर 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 कई धई ना आए हैं। ए अम्मा, अम्मा, इन्हें बताई दे, जुड़ाई जाए, आई हैं, एक जनी माई बैठी हैं। का भा दुलहिन? तोहार बिटिया आई है भाग के। का कहू? हाँ, तब का न का कहे का? बिटियवा हमार आई बे? हाँ। अरे, अबे खिचड़ी फिचड़ी कुल दिहा है, तब से का दौड़ के आई? काम न जोने करे के पड़े। हम यहाँ गड़ खटाई के आवत हई, तब तो अच्छा बा हई है। तोहार बिटिया दौड़ी चली आई, कामे भी दकात है कि हमें सबेरा उठाए के बर्तन मजवावत हईन सब जने। अच्छा, तो के लियाई के आई ब्या? अकेले ही आई हैं भाग के। इही हाथे गोड़े उन्हें पहुँचाई आवा के सुनत त नाई बा, आई गाँव देश का कहे? अकेले आई ब्या? हाँ। अच्छा, चल था, अब हाँ, यही हाथे गोड़े हम पहुँचाऊ। हाँ, तब का ने? अरे बाप रे बाप, कितना सामान लिया के रखे हैं इन सभे। वाह। धर, ओठी नाई पावत रहे कुल, आय? नैहरे में कुल धरे रहत है, उसारे रहत है, खियावत रहे, पियावत रहे, कुल करत रहे, तो ओठी ससुरवा में तई नाई पावत रहे, जौन भाग के आए है, नाक कटाए हमार। तोके मीजे पियाए, तेल किहा, बुकवा किहा, लाल तेल के, 12 बोतल तोके लाल तेल मले है, समझे? मोटाई के परवा होइए। हमार पतोह बाटे, खिरीटी यस बा, लेकिन इतना काम करत है सबेरे उठ के कि कहै वाली बात ना। अब उनकर दाज लगाबू का हमें? काहे के? काहे के ना लगाऊ? भतार की गाड़ाऊ? दाज ना, दाज ना, कितना बजे भाग के आए रे? कितना बजे भाग के आए हैं? हमसे कितना काम करवावत रहन सबे। काम करवाओ, चली ही हाथे गोड़े तोके हम ना जाबै। काहे के ना जाबे? ना जा। ना जाबे, तोके रहा ही नहीं देबै यहाँ। तोर बियाह दान कई दे है, तई अपने घरे दुआरे रहो। तू कहा कि यहीं जीना बा, हाँ। उन सबे कही तोहार ई घर ना है, वो कहाँ जाई हम बतावा? हाँ, तो ई घर नाई हौ। और ऊ घर घर हौ। ऊ लतियावत हन सब जने। भले मारत हन, गरियावत है, अच्छा बदे, खराबे बदे, मरही ने, गरियही ने, तो का करबे तई? जब काम धंधा न करबे, तो मरही ने। काम धंधा न करबे, कुल काम हमरे ऊपर ठेल देत जाई, घरे कुल काम हमही करी था। हाँ, तैहू करबे, तोर जेठान बाटी, बहुत करत ही तोर सास बाटी, करही ने, करती नाई, तई कुल करत है, तई भाग के चली आए, ओठियन हेरत न होई सब जने, आय? जब बताए ना है तो काहे नहीं? बताए नाई है, तेकरे माने न हेरही। चल तोके इही हाथे गोड़े लियाए चलब। अब कौनो शिकायत वो बताए नु कहे नु सभे, तब तोके बताउब हम। काम धंधा ना करबू, तो केथा बदे धरिकारे के बाँस चीरबू, भतार की गाड़ू। और हमें जुड़वावई, रंडऊ। आइन है, डब्बी डब्बा देखिन, मिठाई ओथा देखिन, बेकल होइ गइन। वही नाई पावत रही। भतार की गाड़। चल तोके इही हाथे गोड़े लियाई चलब। जाने कि नाई, अनमोल मत चमड़ी उधेड़ ले भाई। चल उठ, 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 ई हाथे गोड़े तोके पहुँचाऊ। जाने कि नाई, एक जेठान बा भतार गाड़ा हो, जिंदगी भर हमें ताना मेहना मारे। तोर बिटियवा भाग के आई बा, नकिया कटाई लेत हऊ हमार। चल उठ, उठ। इही लागे तोके पहुँचाई के तब छोड़ा। अरे माई। हाँ भैया। पा लागी, बैठे, बैठे। हाँ, खुश रह बिटिया। गोड़ पिराई लाग बिटिया, आवत, आवत। का वहीं खड़ी है रे? अउते काहे न भतरा गाड़ी रे? अउते काहे न हरिया से आओ? चलो, बैठो, बैठो। ओ, का भवा, लियाई के आऊ का? हाँ, का करी? अच्छा, हाँ, ठीक बाटइ है, जीव बिवाय ले रहनी हो। हाँ। ठीक बा माई, तू बैठे, मम्मा के बोलावत ही ना। बोलाई दे। हाँ, बोलावत ही। बैठे, हम जाते ही पानी ओनी लिया। हाँ, जा भैया। का समधिन लिया के चली आऊ? का सिखे हऊ अपने बिटिया के तू? न खाना बनवे के सहूर, न चाय बनवे के सहूर। खाना बनाए त नून ही तेज कइ दे। अरे समधिन, चुप रहा। हाँ। का करी समधिन? हमार गोड़ रहत धरे के। समधिन है, वो गोड़ तो धरे। ओनही के समझाई दे, सहूर सिखाई दे। कब सीखे रहिन, ना सीखे रहिन, त का करे बियाह कइ दू? 8 बजे ले त सोए के उठत हिन, 9 बजे, 10 बजे हमार पतोह कुल काम करे, हम करी, जिंदगी भर हमार उहे पतोह करे बड़की। अरे समधिन सुन ले, तोहरौ लड़के हैं, जैसे हमार लड़के वैसे तोहार। लड़के तो हैं। शादी बियाह कइ दिया, अब न निमहबू त का करी, लड़का हैं, समझाई देवा कर, बुझाई देवा कर। अच्छा माई, ई बतावा, ए जात रहिन त एक आखर बताई दिए होतिन कि हम नैहरे जात ही। हाँ भैया। अब हम केतना घरे भर, पछवारे, अगवारे, खेते ला, छते पे, पूरा हेरत ही कि कहाँ गइन, कहाँ गइन, केतना फिकर होत है। अब अच्छा माई तोहन बताओ, महतारी ये सहू हम जानत ही, ये गलती चलन से होइ जात है। हाँ। ई कुल आदत अच्छा बा, तू भाग पर आई गयो, तोहई कौनो मने में बात रहत, हमसे सबसे काहे हो तू? अरे भैया, हम कुल समझत हई, ही के मारा ते नहीं घेर्राई के लेके आए। अगर इन्हें पहिरे ओढ़े कमी होए, खाए के कमी होए, त ए हमई सबके कहाई। हाँ, बिल्कुल। अब एक केतनी बड़ी गलती कइ दीन, चोरी से भगिन, केतना हम सब घबरात रहे। अब माई, ये बाहर आन पड़ोसी ही हन सब जने, जान जाई कि इनकर पतोहिया भाग रही। अब केहू जानता कि तोहरे हियाँ गई बा, केहू के लइके भाग बा? नाही, नाही भाई, हो एक दूसरे के, तीसरे के लेके भाग जात है। अरे मारत हइन, हमार नाक कटाई देत हइन की। हाँ? ये देखे, ऐसन काम कभऊ जिन किहू। तोहरे घरे में चार कोना बा, एक कोने परी रहू, लेकिन भाग के बिटिया हमरी यहाँ जिन आऊ, एके जान लिहू। अउ जितना ये सभी समझावे, उ कहे, तोहे मारे, गरियावे, कुछ बोलू जिन, काहे के कि तै गलती किहे है, भाग के हमरी यहाँ गए। अच्छा छोटका, यहीं खड़ी है हमरे बगले, बतावा, इतना दिन तू रहू, सोई रहत रहू, 8 बजे त माई सोए के उठाई है। बतावा। बतावा, सब हमहू अपने नैहर में 10 बजे लबाऊ जाइत, 10 बजे उठी था। हाँ, हाँ। मनई जैसन देश वैसन भेष, ना? हाँ। अब ससुरे में 8 बजे, 9 बजे उठब त के करे? नाही भैया, तब ना केहू बुढ़ापा बा उहई करे चले? नाही, बुढ़ापा काई करे, तोहार सास हई, वो जेठान हईन करे, भतरा गाड़ी रे जेठान हईन, वो करे। एनहे परोस परोस के हम खियौतौ रहे, कहाँ ही मोहे फाइन कबहो एनहे मारे गरिया ही कुछ कहे होई त? बतावा। कहा छोटका, तोहे कौनो तकलीफ दे रहे? ए, कबो मारे गरियाए रहीन, कबो तकलीफ दे रहीन तोके? हमसे कबो पूछू? यही बात समधिन, हमार पतोह बड़की गोड़ कबो ना निकारेस, हाँ, हाँ। डेहरी ना डाकेस। और ये कल आइन, आजै ले लुगरी चल बुजरी झोलम भरिन, बस भगिन, ना केहू से बताइन, न चर्चा किहिन। का करबू समधिन, ई बड़ी खराब बात है जानू, हमार जियरा उबियवाई लेहे रही। तो ये आदत रहत, हम ना रख पाउब, इनका लिया जा। अरे समधिन, तोहर गोड़वा धरत है, काहे के ना रखबू? कहबू राख ले, ए गलती अब ना करे, हम मार गरियाई के लियाई के आए हैं सब। अब ये या माई जाई का दूसरे खिए जाई क्या? ऐसे ही आदत रहे, सब भगाए दे, 10 दुआरे जाबू ऐसे ही। बोलू। एक बिटियवा नौ दमाद, वह ढूंढा। ए समधिन, ई कुल दिन के है। अब बतावा, अच्छे से रहबू कि ना रहबू? हाँ, समझाए दू, अच्छे से रही, बनही, खियही, 7 बजे ला हमें चाय मिल जाए, तबे रखब, ना इतना रखब। देख, सबेर उठा कर, 8 बजे उठ, चाहे 7 ही बजे उठ, लेकिन चूल्हा बटोर के सैंत नावा कर, बर्तन माज नावा कर, जेठानी के जिन लखा कर, जिन सासू के लखा कर, अपन कुल कई धई के, और चाह पानी बनाई के जेठानी के देवा कर, सासू के देवा कर। देबे कि नहीं? हाँ, बने के देबे। अरे, का कहत हऊ, काली रात के चूल्हा रात भर परा रहा, दिन भर परा रहा। ई बंदी सैते से नाई। हाँ। कहत हम ना सैतब, हम ना करब। हाँ। बेटवा से रच के बोल देहे, चार आखर का बोल देहेन। कहत है, उही भौजाई के लेके जुड़ा, उही भौजाई के लेके रह, उही माई के लेके जुड़ा। अरे ते अगवई समधिन बताए होतू तो ओकर झोटवा उपार ले। हे भगवान। दुई झापड़ मरबई किहा है, लेकिन इतना सुने होइत तो ओकर झोटवा उपार लेइत हम। उ तो तोहार एस रहा, अच्छा केहू के उहीं हाथे गोड़े लियाए आओ। अरे और समधिन। तू रहतू मनबढ़ करतू ना, ती पता नाहीं का करता है। पता नाहीं का करत समधिन, हम नाहीं जानत है कि आजकल का बिटिया पतोह कैसन बा। भले करू लियाए आओ, संझक गए सबेरे पहुँचाए दू, नाहीं तो हमरे अरिये बगलवा का भाई केहू नाहीं जानत रहा। हाँ, हाँ। रात के सब सोवा रहा भगी, अब सबेरे लियाए पहुँचाए दू, केहू जानू ना पाए। जानू ना पाए। नाहीं तो हमार तो इज्जतिये धोए रही एकदम। देवर जना अबे ड्यूटी से नाहीं आई हैं। हाँ। अरे बिटिया, अब इहे टाइम होत रहा भाई के। हम ही राख ले, तू कह ले, तो ओकरे बाद हमरे यहाँ का तो कुल तनवा में हनवा मारती। उहई माई, उहई चीज बना। जेठान बा बिटिया ने, अब हाँ सुन पौती ने तो गाँव गाँव ओकर बिटियवा भाग के आई जा, ओकर बिटियवा यहीं रहत है। देखा, हम सबे इतना तक करे, दहेजो दहेज त नाई लेहे। हाँ। हम सबे कहे, "चला बिटिया हइन, बनइही खियइही।" हाँ। आखिर मेहरारू के जनम पाए हऊ। हाँ, तो का करबे? इहाँ जे अफसर IAS, PCS हइन, तेउ घरे जाके त काम करता ही यहीं। अरे राम रे, उ तो करबे करी, कराहे बदे मनई बियाह शादी। अरे, हमरे घरे कवन काम बा? खाली खाना बनवा, माजा सैता, दिन भर सोई रहा। हाँ। अपन ये इतना काम कइ ले, गोरू चौआ के हमार पतोह करत है, बाहरे निकलइन नाहीं देत। हाँ, हाँ। तू इतना न कइ पाबू त का करबू भैया? अरे भाई, करे के तो परबे करी। तोहे चूल्ही चढ़ाए के आँच देब? नाही, चूल्हा बटोरे, सैते, खाना बनवे, चाह बनवे, पानी बनवे, अपन दले, तोहई सबके देई। हे बिटिया, उनकर जेठान है, उन्हई देई। हमई जिन देई, अम्मा के दे देई, उहई बहुत बा। ओ अम्मा केतना देतइन, हमरे हाथ गोड़ बबई त लइके पीन लेबई। ओ त सोई रहथिन, तब तोपन डालत रहित है, हम चूल्हा पोत देइत है, माज देइत है। सोचित है कि कौनो बात न होई, नहीं त झगड़ा झंझट होत न माई, पूरा दुनिया जान जात है। हाँ बिटिया, ऐसी समझाई देवा करे, तोहारो बहिने ही है। समझाई तब केतना समझाई, अब रहतीन तब समझाई, तो तब भाग गईन। जाई दे, अब भागे के नाम जिन ले। ऐसे कहबू सुनबू न, देश दुनिया का कहे। अबे जान ले, हमरे घरे में बात है। हाँ, तब आपन उ कहे। हे अम्मा, उ कतरे पालकी खोर पकौड़ी बनाई दी, माई खाए जाए। हाँ, बनाई दे दुल्हन। हाँ। औ ए समधिन हो, दमादऊ के जिन बताओ, भाग के चली गई रही। का बताओ, उनका बतउबे न। उनका का करे, बतावत जाबे, अब जान जाई। हम सबे जल्दी बातै नाहीं करित, बेटवा काने नाहीं जाए दे, जानू, जब बहुत अति होइ जात है, तबै बताइत है। दमादऊ से कह देबू समधिन ने, मरी ही गरिया ही कतौ भाग जाई, इनारा कुआं कराई कहै, तो उहौ एक ठे कबाहत होई। हाँ। हम सब अपन लड़किया के नहीं लड़के जानित है। चला बढ़िया बना, एक बार तोहर यहाँ कह दिया। बढ़िया बा। चल तब अंदर बैठे, यहीं बाहरे बैठ के चिल्लात जाबू सब सुने। हाँ, चला। चला। अब ई जिन कहू बिटिया खिया खाई पियत ना, पकौड़ी बनवत है, खाल तब जाऊ। हाँ, आवा। चला बिटिया, काहे के ना खाबे? हाँ, तब का। हाँ, चला तो। आवा। बिटिया ही हऊ। अम्मा, आवा तो हूँ, चाय बनाई गरम गरम पिए। जा बनाई दे, खियाई दे, तब जइहीं अपन आराम से, नहीं तो रहा एक आध दिन, समझाई बुझाई दे अपन अच्छे से। इतनी नीक समधिन रहिन के लिए चली आइन, नहीं तो दूसर मनई होतेन, हुला लला कई के रख लेतेन, रख लेतेन, ऐसे बिटिया और मनबढ़ हो जातिन।